हे भैया, हे, बहुत जरूरी काम रहा। हमसे कौन काम है? कुछ पैसा दे देते, अम्मा हमार हॉस्पिटल में ही। हॉस्पिटल में ही? हाँ। तो हमरे पैसा ना है, जाओ। ए भैया, एहमे ना कहो, तोरे आगा हम हाथ जोड़ी थन, अम्मा के हमरे बहुत ज्यादा तबीयत खराब है। तो हम का करी, तबीयत खराब है भाई? दे दियो पैसा, कौनो मेर कह के दे दियो। केहू का पैसा दे दियो और टाइम पर मांगे लागो तो मिलत ना है, हम ना देबे पैसा। जैसे अम्मा हमार घर आई है हॉस्पिटल से, जैसे हम तहार पैसा लौटार दियब। सही कहा थिउ ना? हाँ, सही कही था। देखो, तोहरे घरे आवे के ना पड़े। हाँ, हम अबहिन जा रहे नी जमा करे, जाने हो, बैंक के मा। हलो, 50,000 है सीधा। और हमार तोहार अम्मा ठिकाई है, तुरंते हमार पैसा लेके आके दे दियो। ठीक है भैया, ठीक। हाँ, ठीक है, जाओ। हमें पहचाना थिउ? मैं बाबा टिल्लू। हाँ, पहचानी थन तोहें। तो ई बताओ, हमार पैसवा जौन लियो रहा 50,000वा, ऊ ना दिए के चाही तुहें, उधार मांगे चाहे तो पहुँच गए रहे हो। ज्यादा हमसे अंगराओ ना, जब हमरे पैसा होए तब दे देबे, मुँह उठा के चला आयो। अच्छा, चोरी ऊपर से सीना जोरी। ई बताओ, तहार अम्मा बीमार रही तो हमरे अगवा के हाथ जोड़ रही हो, और आज तहार अम्मा टन टन होइके गन्ना उखड़ी अरहरी कुल जाके घास छोलत ही, तो हम तहार पैसवा ना दिए के चाही हमें? ज्यादा हमार दिमाग ना खराब करो, जब हमरे पैसा होए तब लाग तोहरे मुँह मार जाबे का, जान लियो तू।